लवा। अरे जब आज ई हाल है त हम कहाँ काल से ख्यात लगी है, हैं? त ई कई बजे उठिहैं, कई बजे चाह नाश्ता बनइहैं, कई बजे खाना पीना बनइहैं, कई बजे लगवाही करे जइहैं। पतोहिया, ओरे पतोहिया, मोटकी रे, ओ छोटकी मंझली होरी। बतावा त भला, तीनी के तीनी घर में घुसरी नानी होरी, का जानी का कर रही। का बुढ़ंचा, काहे का मार टकटकातू है? बस बनाए रहेन खाना, आज हमार बनावे के नंबर आए, चाह चढ़ाए दीन बटुई में। ए, का नहीं त नानी के देखा कैसे तनिके खड़ी हमरे सामने। आज इनका खाना बनावे के नंबर आए, त आज 10 बजे हमका चाह नाश्ता खाना पानी मिली। कौना कौना दिन बुढ़ंचा भूखे रह जावा करा, बरते रह जावा करा, हैं? रोजे चाह नाश्ता टेम पर दिया, रोजे खाना टेम पर दिया। अरे भूखे बरते रह जावा करा त तनी की तोहार सेहत ठीक रहै। त जब भूखे बरते रहे के वहाँ त भूखे बरते रहित है, हैं? जब ते त्योहार आवत, पूजा पाठ का नंबर आवत त काहे नहीं रहित है? अरे रहते हैं ये हम टेम टेम से, तै का मतलब थोड़े के रोजे भूखे बरते रहब? जौने दिन तोर खाना बनावे के नंबर रहत है, वही दिन जरूर हमका भूखन मरी जाए के परत है। अब जा, ऐठे खड़े खड़े ढंग से ना करो, अब जाए के बनाए ले जा खाना, नहीं सुबेरे सुबेरे हमार मूड खसक गवा ना, त उठौबे मंगरी घुमा के धरे लागब तोरे, बताए दई है। आवाज सुन लिया जा नानी होरी कान खोल के, उन्हा दू जन का बोला, मंझले, ओ बड़की, दोनों जन यहाँ पहले। का है सासू अम्मा, लड़िकवन के फटहे पुरानी कपड़ा रहे, कौनन का जौन है बनियान फाटी गा रहे, कौनन का पजमिया फाटी गा रहे, त हम कहा लाओ सी दई, आज छुट्टी आए संडे का दिन, अपन जौन है, त वहाँ सीता रहे ना। तुम कौन लाम पर का रोज जातू ऑफिस जातू, त तोहरी खातिन छुट्टी आए, आज संडे आए, हैं? तोहरी खातिन रोजे संडे होत है नानी होरी, तुमका कौन लाम पर का जाए का रहत है? अब का नहीं, बूढ़ा का देख लिया, बुढ़ंचा का। लाम पर का नहीं जाए का रहत तो घर में काम धंधा नहीं रहत है बुढ़ंचा, हैं? अरे, ई कहा कि हमार पंचन के तो कहीं जिंदगी में छुट्टी नहीं होत है। ऑफिस वालन के तो फिर भी संडे का छुट्टी होइ जात है। अरे, हमार पंचन की मेहरियन का ऐसा काम धंधा घर में हरहा चौवा, खाना दाना, रोटी चौका, बर्तन, हमारी पंचन की खातिन तो कबो संडे नहीं होत है। अच्छा, तो ज्यादा टिकटिकास ना, तो ज्यादा टिकी टिकी ना बोल, बताए दई हम। मुंह बंद राख लिया अपन थोड़ी देर का। सासू अम्मा काहे का बोलाए रहे? हाँ, तो हमारी बात नानी होरी तीनी जनी कान खोल से ध्यान लगा के सुनत जाओ। आज काम धंधा जब निपाटे के हुए, ऊपरी दारा का सब निपाट लिया, आ सोए जाओ रात का संझा का टेम से, आ सबेरे सबेरे काल उठ के लगवाही करे जाए के। अपन खेत काल से लागब शुरू होइ जाई है, ठीक है? उनका चटकलिया उनका लाई लिया, जगन्नाथवा का दुलहिन का लाई लिया, आ वही के पदनवा का मेहरिया का लाई लिया, सबका बोलाए लिया। आ होड़ पर का लगी है, कहू का जन मंजूरी मंजूरी नहीं दिए, बताए दई थे। तो सबका अपन कह दिया, तुम सब जनी तैयार होइ जाए। 4 बजे काल उठ के खाना नाश्ता पानी सब बनाए के धर दिया, आ सबेरन सबेरे जाए खेत लगावे। इनके हरदम के बुढ़ंचा का यहाँ नाटक रहत, हरदम के नाटक चाटक। मने हुड़न पर का पूरे 10-10 बीघा के खेत लगवई है, अउरी अउरी मेहरियन के गिनबो करी है, तो उनका मंजूरी धतूरी ना दिया है। सब हुड़न पर का, हमहिन पंचे जाई हुड़ अदा करी जाए। अरे 10-10 बीघा खेत थोड़ा बहुत होत है बुढ़ंचा, हैं? लगाए नहीं, मंजूरी धतूरी नहीं दे सकत हो। हम पंचे मनई आहिन कि शैतान आहिन? आजकल के जमाने में यहाँ को 10-10 बीघा खेती हुड़न पर का लगवावत? अरे अब त जमाना चला, मनई मशीनिन से लगवाए लियात है। आ तुम्हरे वहाँ पुराने पुराने जमाने का सोच है बुढ़ंचा। हाँ, हाँ, नानी होरी, तुम पंचे ज्यादा नए नए मॉडल जमाने के आही हो, हम पुराने जमाने के आही नानी होरी। भर भर थरिया लीला तुहा घर में, त खेत न लगावे जइहा, खाली रानी महारानी बन के हियाँ बैठ के खाए खातिन बेही बेही लावत गायन है। चला सासू अम्मा, अच्छा ठीक है, चिल्लाओ ना, सब जने ठंडे दिमाग से जौन है रहा, काम वाम निपाट ले त फिर जाई अपन जौन है जगन्नाथवा के दुलहिनी उनका गिनी आई जाए। हाँ, जा गिनी आ जाए, कह दे कालिन सबेरन से लगी हैं। अब बताए दी इसकी मंजूरी पर का नहीं लागी रहे, हुड़े पर का लगी हैं। ठीक है सासू अम्मा। आजकाल के पतोहिया बड़ा काम करई, तनिका ना आराम करई ना। आजकाल के पतोहिया बड़ा काम करई, तनिको ना आराम करई ना। तनिको ना आराम करई, तनिको ना आराम करई। हो आजकाल के पतोहिया बड़ा काम करई, तनिको ना आराम करई ना। दुनिया भारी के पतोह छोड़ी नैहरे का मोह। चली जा नानी होरी, नहीं अबहिन बतउबै, बड़ा काम करती आई ताना मारई। जितना काम करतू ना नानी होरी, उतना हम सब जनते हैं ना। ना होरिया त हियाँ उठबो ना करिहा सोई सोई। वैसे चाहे जौन हुआ छोटकी मंझली होरी, आय, गौनई बहुत अच्छी गाए है। चलो अच्छा बच्ची होरी, काम धंधा कई लीन जा, निपाटे क तो परबई करी। अब गौनइन गावे से थोड़े काम चली कि आजकल के पतोहिया बड़ा काम करे, काम करके देखावई का परी। काम करती हैं आजकल के पतोहिया। नानी होरी आई ही बतावे, आजकल की पतोहिया बड़ा काम करे, तनिको ना आराम करे। फैली परी रही है दोपहरा भर लिए, कौनो काम न सपरी, बड़ा काम करती। जल्दी जल्दी सी ले लड़िकवन के कपड़ा, फिर वही के बाद जाई अपन जौन है मेहरियन का यहाँ गिनती करी आई काल्हि खातिन। जब देखा जब फोने पे लागी रहती मंझिलौ, जैसे लागत इनके लगे कौनो कामे नहीं। ई नहीं कि हम जौन है कि सब्जी उब्जी काट के छौंकी दीना तो जाके आटे सनवाई लिए भला, कौनो हेल्प कब्बो न करवाई हैं। हाँ, नंबर आए तो हमहिन बनाउब अकेले। हम कही तरन पिंकी एक बाप लगवहिन वहियाँ चले अउती तई, अपन जौन है कि देख सवनौ आए रहा है, अब झलुआ उलुआ परा करिहैं तो अफी गुड़िया सनी नन्ना आए रहा है, सब नंगची आए रहा सब चीज, तो चले अउती साथे अपन तिनिक मजा अउता झलुआ उलुआ झूले मा। अच्छा तो फोन रखो, इतना हमका बतलाए क टेम नहीं ना, यहाँ परार धंधा करी थे, बढ़िया झलुआ झूले, अकेले झलुआ नहीं झूली सकत हूँ, हैं? चला ठीक, अब हम बातै न करबै, रखी था फोन। हमरे पंचन के मनसवन के लगे जब जब फोन करा, जब जब उनका लगे टेमै नहीं रहा था, परार धंधा करा थी, मने जैसे हम यहाँ सतवारी बैठी रही था। अरे त बहिनी परार धंधा करता ही है, बम्बई में रहा थी, आई मालिक का लगे का हुआ अपने मन मर्जी का यहाँ जौन है कि दिन भर ही अपन रही सकत ही। अब जौन मालिक कही जतना कही वतने तो करे के परी। अब संझा सबेरे छुट्टी मिलत है, दिन भर तो परार धंधा करता ही है। जात निक आटे सान लाओ जाए बैठी सब्जी उब्जी छौंकी दीना है तो। का छोटका, काहे का आटा सानी लाई? मने तोहार नंबर खाना बनावे का है, तो तुमहिन खाना बनाओ, हम काहे का सानी लाई आटा फाटा? हमार नंबर जब खाना बनावे के रहा, तो हमहू अकेले न बनाई थे। देखे बड़की जिज्जी, सतवारी बैठी, मगर ई नहीं कि आटा सान लावे तो जल्दी बनी चुनी जाए, तो मेहरियन का चला जाए, गिनती करी आवा जाए, लेकिन ना, एक्कौ हेलप ना करवाई है। अरे जब आज तुम हमार करवाई है, तब्बे तो हम तोहार करवाउबै। आगे आगे तुम हमार कहियो ना करवाए, तो हम कैसे पाछे पाछे करवाए ले तोहारी? तुम कब आगे आगे हमार हेलप करवाए है? अरे जब तुम हमार हेलप आगे आगे नहीं करवाए, तो हम कैसे तोहार हेलप करवाए ले? छोटी तुम आई हो, तुमका पहले हाथ बढ़ावे के चाही कि हमका बढ़ावे के चाही? अच्छा बच्ची होरी, दुई जनी लड़त न जा, केहू कहू कम हेलप न करा, बात खतम, अकेले अकेले बनाओ, अकेले अकेले खवाओ। ओ एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। हो एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। सीबै सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार। सीबै सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार। हो एकरे समी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। हो एकरे समी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। हो एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। का जानी त हमारी पतोहिया कहाँ का चली गई, इतनी देर होई गई, अबे खाना दाना नहीं दीस, लागी भूख। अब हम कहि के दुआरे ढूंढी जाए, आजकल के पतोहिया बड़ी मनमानी करती हैं। ई नहीं कि सास ससुर है घर में त लाओ, उनका ध्यान दे, पहले बनाए खवाए दे, फिर चाहे जहाँ अपन जाई बैठी उठी जाए। पता नहीं बनाउबा भई है कि नहीं बनाइस। काकी, आवा बड़काव, का बात है यहाँ सबेरे सबेरे हमारे घर है? काकी सबेर कहाँ है, बता दोपहरी हुए वाली है, 12 बजी रही। हाँ हाँ बच्ची, 12 तो बजिन रहे हैं। बताओ, आ बैठा है बड़का खटिया पर। अरे नहीं काकी, बैठब ना, तुम सबके सामने हम कैसे बैठी खटिया में? यहाँ बड़े बूढ़ी सब जने, तुम सब जने आए, हम पतवा है, ऐसे थोड़े नीक लागत तुम्हरे सबके सामने बैठे में। ई देखा, एक तुम आई, एक हमारी पतवा है, कहाँ हमारे खटिया में हमारे साथन बैठ के खाना खाए लागई। तोहरे सहूर से पूरे गौवा में है, और पतवाहन से बहुत अंतर है। ए काकी, खाना पीना खाए भइयो? कहाँ बहिनी खाना पीना खाए भए ना? का जाने जगन्नाथवा के दुलहिन कहाँ का चली गई है, अबे तक का खाना पीना कुछ नहीं दिहिस हमका, बैठी परी है, तहिन से वनाई था। आय मोरी मैया रे मैया, अबे तक का काकी तुम खाना नहीं खाए? चलो अच्छा, हमरे यहाँ छोटकी बनाई थी, खा लिया चले। अरे नाही बड़की, अगर जान गए ना हमारी पतोहिया तो हजारन गारी दई, हाँ कि बूढ़ा गई कहूँ अंते खाए। जस है बहिनी रूख सूख है, जस मिलत वस काटी थे अपन इन घर मा। काव करी हम, बड़ी उबियानी न अपनी पतोहिया से, अपने मनमानी करत, हमार तो सुनते ही नहीं ना। काव करी बहिनी, अपने हमरे बुढ़ऊ का कमाई, आ हमहिन का नहीं ठीक से खाए का मिलत है। चलो अच्छा काकी, अब हमरे घरे न जइहो खाए, तो काव कर सकी तो फिर हम बताओ। कौनो बात नहीं पतोहिया, ई तो सब नसीब नसीब का खेल है। उ तो कहा तोहार सास का नसीब बहुत अच्छा है कि तुम जैसी पतोहिया उनके घर मा मिली है। अच्छा ए काकी, जगन्नाथ भैया का दुलहिनी से कहि दियो कि लगवाही खातिर आन है गिनती गिने, तो जइहैं कि ना जइहैं? ए बहिनी, अब हम काव बताए दई, अब लगावे जाए का वही का है, अब वहाँ ते तो पूछ पछोरी ले तू। कैसे बड़का हमरे घर मा कैसे आज आए गयो? आई तो गई है बच्ची, पूछ लियो इनहिन से। हे जगन्नाथ भैया के दुलहिनी, चलिहो लगावे काल हमरे खेते मा, लेकिन बहिनी पैसा न परका नहीं, हूड़े परका। चलबै काहे न बड़का, चलबै, हूड़े न परका त हमहू का लगवावे के, हमार जौन बिगहा 2 बिगहा खेत है, अपन मंजूरी धतूरी न दिए के परी, हूड़े न परका लगवाही होई जाई, चलबै काहे ना। तो चलो फिर तुमहू का गिन लीना है, अब जाई जा चटकीला खिया। अब बहिनी काकी कहिया खाना पीना दे दिया, तहिने से घोरवा लगाए वनाती। लगाए दी से चुगली चबाई बुढ़िया हमारी, जैसे एका खान पिए का नहीं मिलत। चली था बहिनी। का हो बूढ़ा, तुमका खाए पिए का नहीं दई था का? हम तम चुगली चबाई टोला मोहल्ला वालेन से लगावा करतू है। हम कौनो चुगली चबाई नहीं लगायन है बहिनी। आ जा खाना निखार के दई दिया, तहिनन से वनाई था। 12 बज गए हैं, तुम्हारे होश नहीं कि ला हम सास का पहले खाना खवाई पियाई दई। टोला मोहल्ला वालेन से चुगली चबाई लगाए कौनो फायदा नहीं ना। खाना पीना हमहिन दियाबे, केहू दूसर ना आई दई जाए। चुगली चबाई लगाए के खाना मिल जाई इनका। मनई रात में यहाँ पी लिया था, इनके दिनों में चढ़ाए रहा थे। यही से तो घर दुआर पूरा बर्बाद करे पड़े हैं। इनके मारे तो और हमका चोराए चोराए मनई इनके खेतन से सब चीज लावे के परत। न साग जुहात हमरे घरे, न सब्जी जुहात है। जितना रुपया कमातो धमात इतने बहुत है, तो सब पिए में चला जात है। रात दिन पिए टल्ली रहा थी, टल्ली। कहाँ यार चटकिलिया टल्ली रही थी? अरे थोड़े एक पैक लगाई लीना है, तब का होई गवा है? आय, 70 रुपया का लइके आन, 70 रुपया कौन बहुत बड़ी बात रहा थी। अरे इतना कमाई धमाई थे, 300 रुपया कमाई थे, तो 70 रुपया का मान लिया चढ़ाई लीना, तो का होई गवा है? अरे हमरे राजा तू 70 वाली छाड़ दा, 70 वाली छाड़ दा, 75 वाली छाड़ दा। अरे हमरे राजा तू 70 वाली छाड़ दा। चटकिलिया त अपने आदमीन से परेशान रहत, देख भला, दिना में पिए बैठे और टुल्ल हुए। अरे हमरे राजा तू 70 वाली छाड़ दा। फिर यार तुमहिन बताओ कतने वाली हम पी? का भैया मंझलाऊ, आय? काहे कहिया भैया दिनौ मइहाँ पिए रहत, टंची रहत हौ, आय? अरे कम से कम एंजॉयमेंट रात में कइ लियो, दिनौ मइहाँ बता पिए पाए बैठी हैं। देख नहीं लेते मोटका, देख नहीं न, हमार तो जिंदगी नरक करी हमार मनई, का करी हम बहुत परेशान होई गयन। यही से बहिनी मारे मजबूरी न का हमका चोरी चकारी करे के परत, हमार मनसवा का आदत देखा तू नहीं न कहीं बित का है। आव, आव मोटका भौजी, हमरे घरे आज कैसे दर्शन दई दिहे, हमरे झोपड़िया का तो भाग खुलि गए, भाग। अरे बचाए भैया मझिला गिरी ना जाए, बचाए तई। नाही, नाही, ऐसे कैसे हम गिर जाबै? आय? अरे, उ तो थोड़ा थोड़ा कहीं कहीं एंजॉयमेंट कइ लेइत है। हमार जिंदगी बर्बाद करे है, जिंदगी जब से हमार बियाह भवा, का करी हम बहुत परेशान अपने मनई से। अरे, अपने नैहरे में बताई तो हमरे नैहरे वाले थू थू करे और बेइज्जती होए। ई जाए तो ससुरारी में यहाँ इनके इज्जती न हुआ, मान सम्मान न हुआ, पानी न मिले। यही खातिर हम बताई तो नहीं ना कि एक बार जहाँ बताई दी ना, सारी इज्जत मान सम्मान धरी का धरी रही जाई इनके। का जानी हमार मैया बापा कही के खिया पढ़े ली गए रहे। देखा, केतनी हैंडसम हम भौजी, ए मोटका भौजी, हमरे अंदर कौनो कमी है भौजी, तुम बताओ भौजी। घर घर का लीला बड़े खराब है, जहिन के घरे जाओ, जहिन के घरे कौनो न कौनो बवाल चली रहा। अच्छा ये चटकीला, चटकीला हो। बताओ मोटका, हम तो पूछा भुलाइन गन, तुम हमरे घरे काहे का आयो? भौजी आई हैं, चाह नाश्ता वास्ता दिया भौजी का बनाई के। चुपाई मारती। कही तरह चटकीलियो कि काल हमार खेत लागी, त चलिहो लगावे हूड़े पर का है। चलबै, चलबै मोटका, हूड़े पर का त हमहू के लगवा, कौन हमरे लगे मंजूरी धतूरी दिए खातिन पैसा धारे हैं। हूड़ेन पर का लगौबे करबै, जौन अपन परवा बिसुआ है हमरे, वह लगवाई लियाबै। हमरे कौन 10-10 बीघा खेती तुम्हरे घर की तरह। त चला बहिनी, हूड़े पर का हम छोटका मंझिला होरी सब जनी लगवाई लिया तोहार खेत, त फिर काल टेम से आई जाए। ठीक है, आई जाबे बहिनी, जाओ। ले आओ यार, खाना वाना ले आओ। खाना नहीं तो तुमका हम बहिन पानी दई थाई। चुप्पे बैठे रह, झुराओ आज, ना तुमका खाना मिली, ना मिली पानी, ना चाह। का जानी बुढ़ंचा का करे का आए गई हिया। घर में नहीं बैठ के लड़कन का रखाई सकती नहीं, लड़कवन का छांट छांट के खेत लगावे चली आई हैं। चुपाई मार तू ताई। अरे हमारा मन करा लाव चली जाई, तो चली आन जौन सपरी, जौन सपरी, अब लड़कवा सोते हैं। 10-11 बजे के पहले लड़का कहाँ का उठी हैं? थोड़ा बहुत आज हमहू सोचे लगवाई लई, थोड़ा लगवाई गई सुनी लई, का करी? बहुत दिन बाद ही जौन है कि आज हमारा मन करी गवा, जही जवानी जहीली रहन तही खूब दौड़ दौड़ लगावा करी तरहन। अबे घर में कह दिया तब बुढ़ंचा। बनाई दिए। आई ही लगावे, वैसे कहिहैं हमारी करिहाँ पिरात है, आज झुका में ना इनका करिहाँ पिराई। तोही का काहे का तनी परेशानी पड़ रही, लगावे का हमका का जानी ये काँव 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 काहे लगाए है, हैं? का जानी काहे का परेशानी पड़ रही। अच्छा चलो, आई है सासू अम्मा तो इनका जौन शौक रही है, अब खेत लागी रहा, पहिल दिनु आई आज तो इनहू का मन रहा तो ठीक है, चली आई है। का करे छोटकी तोही का? करिहाँ अरिहाँ पिराई तो अपन जौन है आयोडेक्स है। थोड़ा मन करत घर से निकरे खेती बाड़ी मइहाँ, अब जवानी जहीली रही तो यहू होती रही, अब बुढ़ाई गई तो उब्बे न करे खेते। आई ठीक है, चली आई, मन बहल जाई थोड़ा। हर चीज में का परेशानी पारा करत। अच्छा चलो गावत बजावत जाओ हो कि सूखे सूखे आधा खेत तोहार लाग गवा है, हैं? ऐसे लगवाए लिया हो खेत। बड़की जिज्जी तोहार खेत लागत है, तो तई कजरी वजरी सुनाई दिया। आज हम गउबै, तुम पंचे सुनत जाओ। अरे वाह, ई तो बहुत अच्छी बात। सुना सुना छोटकी, तोहिन सुनाई दे। छोड़ी आई मैं सारा जहान, ए बुढ़िया तेरे लिए। छोड़ी आई मैं सारा जहान, ए बुढ़िया तेरे लिए। हाँ? तेरे लिए बुढ़िया, तेरे लिए छोड़ी आई मैं अपनी पहचान, ए बुढ़िया तेरे लिए। नैहर की मैं राज दुलारी, अम्मा की मैं बहुत प्यारी, अम्मा की मैं बहुत प्यारी। नैहर की मैं बहुत दुलारी, अम्मा की मैं राजकुमारी, ओ मेरे बप्पा की मैं थी जान, ए बुढ़िया तेरे लिए मैं तो छोड़ी आई सारा जहान, ए बुढ़िया तेरे लिए, तेरे लिए बुढ़िया तेरे लिए मैं तो छोड़ी आई अपन नैहर, ए बुढ़िया तेरे लिए। अरे वाह छोटकी, ई तो बहुत अच्छी गौनई गाए है। एकदम हमारे बुढ़ांचा पर जमा था। चुपाई मारा नहीं अबहिन निखार, अब यही ठे मोंगरी अबहिन धारी दिया, अब तोहरे बताए दई था। धान लगवावे के नहीं अबहिन, यही ठे अबहिन तुमका हम बताई था अच्छे से। हमका पता बुढ़ंचा की धान लगवावे के ही, तो यही तो मोंगरी तोहारी नहीं निखारी अबई तक का। का गलत काहे ना? मनसवन खातिन तो कम आए न बियही बही के, सबसे ज्यादा तोहारी खातिन तोहार नौकरी करे आए न बियही धरी के। अरे मनसवा का, मनसवा तो चले गए बम्बई, हमका पंचन का छाड़ी के, लेकिन बस रही गई तुम हमका पंचन का नौकरानी बनावे खातिन। चुपाई मार तो छोटका, देख बढ़िया बढ़िया जौने बरिखा हाथ नीक नीक बढ़िया कजरी गाओ बजाओ, बढ़िया जौने धान लगाओ, फालतू का बवाल करे आई हियाँ। बवाल तो करे उबे भई है यहाँ, लगावत कम बवाल ज्यादा कई रही। बुढ़ंचा तुम ना उतो ना, तबे अच्छे से लगाई तो गाई तो बजाई दे। तुमका देख के हमारी एक परी खून घटी जात है। हाँ? काकी तुम बेकार है, आई रह, चली जाओ घरे से अच्छा। नाही सासू अम्मा, लगाए लिए तोहरी शौक मिटी जाए, अब जाओ ना। पहली बूंद गिरी धरती पे, महके लागे अंगनवा ना। पहली बूंद गिरी धरती पे, महके लागे अंगनवा ना। महके लागे भवनवा ना, कि महके लागे भवनवा मा। सैया मोरे अब कुछ इशू रहा, नहीं आ पाई रहा वीडियो, लेकिन आज संडे का वीडियो आई है, सैटरडे का नहीं आ पाई रहा है। और जैसा कि हम सैटरडे का वादा करे ना है कि सैटरडे का आप सभी लोगन के कमेंट के नाम जरूर लेबे, तो जब वीडियो नहीं आ पाई रहे तो कमेंट के नाम भी परसों वाली वीडियो में जौन भैया बहिनी करी ना, नहीं ले पावा रहे। तो अब आज आप सभी लोग अपने अपने नाम सुनत जाओ, जौन परसों वाली वीडियो में आप सभी लोग कमेंट करे रहे। तो भाई आप सभी लोग सुनत जाओ। अब का करी बहिनी, होरी बरसा बूंदी भैया, हम कहा कि नाव ले ले यही लग गए, नहीं तो फिर वीडियो खतम हो जाए, नाव रह जाइए सबके। तो बहिनी होरी सुनत जाओ, सबसे पहला कमेंट रहा है भाई पुष्पा श्री का, लिखिन है, क्या वीडियो बनाती हो दिव्या जी, सुपर से भी ऊपर वाली स्टोरी। आपका यह वीडियो मेरा दिल छू गया और मेरे को बहुत इमोशनल लगा। सुपर वीडियो जीजी, आप बेस्ट। लिखिन है कि सुपर वीडियो जीजी और लिखिन है कि आप बेस्ट यूट्यूबर हो, आप बहुत आगे तक जाओगी जीजी, मैं यही प्रे करूंगी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद पुष्पा श्री बहिनी, बहुत प्यारा कमेंट रहा है, हम आपका कमेंट भी पिन कर दिया रहा है। बहुत अच्छा लगा कमेंट आपका पढ़ के और बहुत मोटिवेशन मिला आपके कमेंट से, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रेखा के श्याम बहिनी का, लिखिन है, राधे राधे बहन जी, मैं रेखा पाठक बलरामपुर से आपका वीडियो देखती हूँ। आपके वीडियो के बिना मेरा कोई काम नहीं होता है। डेली का डेली वीडियो डाला करो और आपकी ही आवाज़ मुझे बहुत पसंद है और किसी का वीडियो मैं नहीं देखती, मुझे सबका वीडियो पसंद नहीं आता। राधे राधे। राधे राधे रेखा के श्याम बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत प्यारा कमेंट है आपका, बहुत मोटिवेशन भरा कमेंट है, बहुत अच्छा लगा है आपका कमेंट पढ़ के, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है ओम तिवारी भैया का, लिखिन है, बड़की जीजी आप बहुत अच्छा वीडियो बनाती हैं, और लिखिन है ईस्ट और बेस्ट दिव्या आरवीएल बेस्ट। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद ओम तिवारी भैया जी, आपका कमेंट भी बहुत प्यारा रहा है, बहुत अच्छा लगा है, बहुत बहुत आपको दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, नई बहुरिया प्रिंट क्रीम कलर की साड़ी अच्छी लग रही। बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा वाजपेयी बहिनी आपको। अगला कमेंट है अर्जुन शर्मा का, लिखिन है, बहुत सुंदर वीडियो बनाया आपने, लव मैरिज वाली सारी बहुएं एक जैसी नहीं होती। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है विनीता जोशी बहिनी का, लिखिन है, बहुत बढ़िया वीडियो जीजी, आप सभी को जय सिया राम। जय सिया राम बहिनी, विनीता जोशी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पवन गोस्वामी भैया का, लिखिन है, हर हर महादेव, बहुत बहुत प्यारी वीडियो है जीजी, हर हर महादेव जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद, हर हर महादेव पवन गोस्वामी भैया जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अनीसा बहिनी का, लिखिन है, राधे राधे, आपका कॉमेडी बहुत अच्छा लगता है, बहुत बढ़िया कॉमेडी बनाई, जबरदस्त। बहुत बहुत दिल से धन्यवाद अनीता बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट है निधि राजपूत बहिनी का, लिखिन है, पार्ट 1 भी बहुत अच्छा था और पार्ट 2 भी बहुत अच्छा लगा। बड़की जीजी आपकी न्यू साड़ी बहुत अच्छी लगती है और आपके बाल भी बहुत अच्छे लगते हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद निधि राजपूत बहिनी, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है विकास यादव भैया का, लिखिन है, आप बहुत ही अच्छी वीडियो बनाती हो, हमारे घर में सभी बहुत पसंद करते हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सभी को कि हमारी वीडियो आप सभी को पसंद है। विकास यादव की फैमिली को बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है कि जहाँ चाह होती है वहीं राह होती है, लव मैरिज केवल बदनाम होता है। अब बुढ़ा बहुत गलत काम करती हैं। नाइस वीडियो संध्या ज्ञानपुर से। और बहू ने अपने कर्तव्य से सास का दिल जीत लिया। सही कहे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद संध्या बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है इस्लामिक भैया का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है बड़की जीजी, पूरा काम संभाल लिया, नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको इस्लामिक भैया जी। अगला कमेंट है शिवा सिंह भैया का, लिखिन है, बिना आपकी वीडियो देखे हमसे खाना नहीं खाया जाता है, आप मेरा नाम नहीं लेती, मैं सपना सिंह वाराणसी से आपकी ये वीडियो बहुत से लोगों को दिखाती हूँ। लिखिन है कि आपकी ये वीडियो बहुत से लोगों को सीख देती है, एक जैसे नहीं होते हैं। Nice video. बहुत बहुत दिल से धन्यवाद। क्या नाम था आपका? सपना सिंह बहिनी वाराणसी से, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है हरिओम भैया का, लिखिन है, वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, आज की साड़ी बहुत अच्छी है आप लोगों की। बहुत बहुत दिल से धन्यवाद हरिओम भैया जी आपको। अगला कमेंट है साक्षी किचन के नाम से, लिखिन है, मैं आपकी सारी वीडियो देखती हूँ और मुझे आपकी यह वाली वीडियो बहुत बहुत पसंद आई है। बहुत बहुत दिल से धन्यवाद साक्षी बहिनी आपको। अगला कमेंट है शिवा सिंह भैया का, लिखिन है, आपकी वीडियो बहुत इंस्पिरेशन वाली होती है। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है राजकुमारी सिंह बहिनी का, लिखिन है, आखिर सासू मान ही गई और अपना लिया बहू को। जी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद राजकुमारी सिंह बहिनी आपको। अगला कमेंट है रीता बहिनी का, लिखिन है, क्या कमाल की स्टोरी है, शाबाश। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है राजपाल सिंह भैया का, लिखिन है, राधे राधे, मैं और मेरी मम्मी आपके डेली वीडियो देखते हैं, ऐसे ही अच्छे अच्छे वीडियो बनाते रहो। बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी को और आपको भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है हैंड डांसर का, लिखिन है, आंटी जी आप बहुत अच्छी स्टोरी बनाते हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद बेटा जी, आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है श्वेता तिवारी का, लिखिन है, मुझे आपकी सारी वीडियो बहुत अच्छी लगती हैं। पिछले एक साल से मैं केवल आपकी ही वीडियो देखती हूँ और मेरी आपसे एक रिक्वेस्ट है कि आप डेली वीडियो अपलोड किया करो। बहुत बहुत दिल से धन्यवाद श्वेता तिवारी बहिनी आपको। कोशिश तो यही रहत है बहिनी कि डेली अपलोड करी, कुछ ना कुछ इशू के कारण नहीं होइ पावत है, बाकी कोशिश रहत है। श्वेता बहिनी, आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है, बहुत सुंदर स्टोरी दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी इशिका शर्मा बहिनी, आपको बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, लिखिन है, आज की वीडियो बहुत अच्छी है। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है गीता देवी बहिनी का, लिखिन है, कहते हैं कि हर नारी गलत नहीं होती, जैसा कि मंझला ने साबित कर दिया। आज वीडियो में कई बदलाव हुए हैं जो ज्ञान के साथ। तो लिखिन है, हम सभी का मार्गदर्शन भी होता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद गीता देवी बहिनी, एकदम सही कहे हो और बहुत प्यारा कमेंट करे हो आप। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत मोटिवेशन भरा आपका कमेंट रहा है। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है, दीदी सासू माँ के पास हुक्का क्या कर रहा है? हाँ बहिनी, तो हुक्का जौन है कि हमें ससुर जी पियत रहे तो यही लिए रखा रहत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद इशिका शर्मा बहिनी आपको। अगला कमेंट है आयु का, लिखिन है, पूरे यूट्यूब चैनल पर मुझे आपके वीडियो सबसे अच्छे लगते हैं और मोटका जीजी आप तीनों बहुरियाँ बहुत अच्छी हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आयु भैया जी, आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है सोनम मिश्रा का, लिखिन है, वेरी नाइस वीडियो मोटका जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको बहिनी, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है राम रूप का, लिखिन है, वेरी नाइस वीडियो दीदी जी, और लिखिन है श्री राम, जय श्री राम दीदी। जय श्री राम राम रूप भैया जी, बहुत प्यारा कमेंट है आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है कालिका प्रसाद भैया का, लिखिन है कि शिवानी दिल्ली से, मैं आपका वीडियो पूरी फैमिली देखती हूँ और सुपर से भी ऊपर वीडियो है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद शिवानी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है विष्णु पुरिया के नाम से, लिखिन है कि सुपर से भी ऊपर वीडियो जीजी और मैं लखनऊ से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है दीप्ति शुक्ला का, लिखिन है, बड़की जीजी मंझला की साड़ी बहुत अच्छी है, आप भी प्रिंटेड साड़ी पहना करिए, डेली वीडियो डालिएगा। जी बहिनी, डेली कोशिश है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है रीना पांडे बहिनी का, लिखिन है, नीलू की साड़ी बहुत पसंद आई, स्टोरी बहुत बढ़िया है। रीना पांडे मुंबई से, रीना पांडे बहिनी मुंबई से हैं, तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि बहुत ही सुंदर वीडियो है जीजी, मैं आपका वीडियो देखकर गांव की याद आती है, लेकिन क्या करें, हम लोग मुंबई में रहते हैं, साल में एक बार जाने के लिए मिलता है, आपका वीडियो देखकर मन प्रसन्न हो जाता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद शशि श्रीवास्तव बहिनी आपका। एकदम सही कहे बहिनी, गांव की याद हमारी वीडियो में तो आती ही है, पूरी गांव की फीलिंग आती है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है पूजा पटेल बहिनी का, लिखिन है, बहुत सुंदर वीडियो था जीजी, अब आपने बनाया। बहुत बहुत दिल से धन्यवाद पूजा पटेल बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है शीला केसरवानी का, लिखिन है, बहुत बढ़िया वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद शीला केसरवानी बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है सोनिया विश्वकर्मा का, लिखिन है कि बहुत सुंदर वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद सोनिया बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है कालिका प्रसाद भैया का, जो आईडी है, लिखिन है, आपका ड्रेस बहुत अच्छा है बड़की जीजी, ललका जीजी, दखिनहा जीजी। लिखिन है कुणाल दिल्ली से, नाइस वीडियो। कुणाल भैया जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है मीनू सिंह दिल्ली से, और बहुत अच्छा वीडियो लगा। और सब लव मैरिज वाली बहू एक जैसी नहीं होती, गलत नहीं होती हैं। सासू माँ पारिवारिक वीडियो देखकर बहुत कुछ सीखने को मिलता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद मीनू देवी बहिनी, बहुत प्यारा कमेंट है, बहुत मोटिवेशन से भरा कमेंट है आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रुनझुन सिंह बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो मोटका जीजी, बहुत प्यारी वीडियो है, मेरा नाम ले लिया करो प्लीज रुनझुन। बहुत बहुत दिल से धन्यवाद रुनझुन सिंह बहिनी, बहुत प्यारा कमेंट है आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शशि बाला के नाम से, लिखिन है कि आपकी वीडियो बहुत सुंदर है, तो बहिनी आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है आशीष गुप्ता का, लिखिन है वेरी नाइस वीडियो मोटका जीजी, लव मैरिज वाली बहू इतनी संस्कारी है, देखकर कितना अच्छा लगा। और लिखिन है सस्कित तबीयत खराब हो गई बेटी बनके, अच्छा, सासू की तबीयत खराब हो गई तो बेटी बनके ख्याल रख रही है। Very nice video. बहुत बहुत दिल से धन्यवाद आशीष गुप्ता भैया जी, आपको बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है अमित यादव भैया का, लिखना है, बहुत अच्छा बनाती हैं आप वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद अमित यादव भैया जी आपको। अगला कमेंट है एफडी लाइफ का, लिखना है कि वेरी नाइस वीडियो बड़का जीजी, मेरे मम्मी को आपकी वीडियो बहुत अच्छा लगता है। मेरा मम्मी का नाम है मुमताज नाम है। मुमताज मम्मी जी, आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद। आपकी बेटी ने जो है बताया है कि आपको वीडियो बहुत पसंद आती है, तो बहुत बहुत आपको दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कुसुम श्रीवास्तव बहनी का, लिखना है, ऐसे ही वीडियो बनाया करिए, वेरी नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद कुसुम श्रीवास्तव बहनी आपको। अगला कमेंट है साबू, लिखना है कि नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद साबू जी आपको। अगला कमेंट है आर्या यादव बहनी का, लिखना है, राधे राधे दीदी, नाइस वीडियो दीदी, आर्या यादव आरबीएल। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, रायबरेली से हैं आर्या यादव बहनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है लखनऊ के नाम से आईडी है, लिखना है, मैं सुधा शुक्ला, आंसू शुक्ला, प्रिया शुक्ला और लिखना है चुनचुन, सभी लोगों को आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, दिल खुश हो जाता है और प्लीज सबका नाम बोल दीजिएगा। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, सभी का नाम बोल दिया गया है और पूरी फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत प्यारा कमेंट आप सभी लोग करे हैं और बहुत बहुत दिल से आप सभी को धन्यवाद। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, फिर से लिखिन है, गाना हमको बहुत अच्छा लगा। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है कृति श्रीवास्तव बहनी का, लिखिन है, मंझला ने तो आज गाना बहुत अच्छा गाया, अच्छा लगा। बहुत बहुत दिल से धन्यवाद कृति श्रीवास्तव बहनी आपको। अगला कमेंट है भोला के नाम से आईडी, लिखिन है कि इसमें मंझला का काम बहुत अच्छा लगा दीदी, मेरा भी नाम ले लिया करो। लक्ष्मी मिश्रा कानपुर से हैं। बहुत वीडियो अच्छा लगा है, सभी वीडियो के दो पार्ट बनाया करो। बहुत बहुत दिल से धन्यवाद लक्ष्मी मिश्रा बहनी आपको, बहुत प्यारा कमेंट रहा है। जरूर बहनी कोशिश करेंगे सभी वीडियो के दो पार्ट बनाने के लिए। बहुत अच्छा कमेंट है आपका और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है धीरेंद्र सिंह भैया का, लिखना है, I like video from Lucknow, परी से, परी है बहनी, परी बहनी आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है उमा देवी बहनी का, लिखिन है, मैं आहूजा से, मुझे आपका वीडियो बहुत अच्छी लगती है। बहुत बहुत दिल से धन्यवाद उमा देवी बहनी आहूजा से, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है दीपा राय बहनी का, लिखिन है, बहुत अच्छा वीडियो बना है बड़की जीजी, मेरा भी नाम ले लिया करो। बहुत बहुत दिल से धन्यवाद दीपा राय बहनी आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है विकास यादव भैया का, लिखिन है कि मैं रायबरेली से हूँ। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको, विकास यादव भैया, बहुत प्यारा कमेंट है कि आप रायबरेली से कमेंट करते हो। अगला कमेंट है it's mafia girl के नाम से, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद। नाम नहीं मेंशन है, आईडी है it's mafia girl के नाम से, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सुप्रिया बहनी का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अमन त्रिपाठी भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है प्रीति देवी शर्मा का, लिखिन है कि बड़की जीजी जय सिया राम, और लिखिन है बड़की जीजी दिल से कोशिश करने पर लड़की अपने ससुराल में अपनी अच्छी जगह बना ही लेती है जीजी। बाकी स्टोरी बहुत अच्छी है जीजी। लिखिन है स्टोरी बहुत अच्छी है, अभी मैं जिस हालत में हूँ, बाकी मेरे मूड स्विंग होते हैं, पर मैं आपकी स्टोरी देखकर मैं खुश हो जाती हूँ। और लिखिन है कि thank you जीजी, thank you so much मेरी प्यारी जीजी। जय सिया राम। जय सिया राम बहनी, आप जल्दी से ठीक हो जाएं। जय सिया राम। और बहुत प्यारा कमेंट है आपका और बहुत अच्छा लगा सुन के कि आप जो है वीडियो इस हालत में भी देखती हो। और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको प्रीति देवी बहनी आपको। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, लिखिन है वेरी नाइस वीडियो, अयोध्या से पूरी फैमिली। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको पूरी फैमिली को। अगला कमेंट है दीपक कुमार भैया का, लिखिन है कि मोटका जीजी आपकी वीडियो बिना मेरा कोई काम नहीं होता। मैं अनीता गुप्ता। अनीता गुप्ता बहनी आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद कि हमारे वीडियो बिना आपका कोई काम नहीं होता। ये इतना काम भी करते जाओ, वीडियो भी देखते जाओ, एंजॉय भी करते जाओ। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है मोमिना नाम से, लिखिन है नाइस वीडियो जीजी, मेरा भी नाम ले लेना मोमिना। बहुत बहुत दिल से धन्यवाद मोमिना बहनी आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है सुनीता सिंह बहनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राज अमेठी से, लिखिन है नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है रीता मिश्रा बहनी का, तो हंसे वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सुनीता मेहर का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सरिता यादव का, वेरी नाइस लिखिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सुप्रिया जायसवार का, लिखिन है सो क्यूट, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है नूर सबा का, लिखिन है वेरी नाइस, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है रंजीत शर्मा का, बहुत सारी हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है दुर्गा प्रसाद का, लिखिन है हमारा नाम ले लीजिएगा, हमारा नाम नीलम पांडे है और हम आपकी वीडियो रोज देखते हैं और रोज कमेंट करते हैं। आपकी कॉमेडी वीडियो में बहुत अच्छी। बहुत बहुत दिल से धन्यवाद नीलम पांडे बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है गाँव के रोजमर्रा वाली पर वीडियो बना। बना देंगे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है रेयाज आलम का, लिखिन है बड़की जीजी बहुत अच्छी वीडियो है, थोड़ा कॉमेडी बनाया करें दीदी वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से। साधना मिश्रा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है गंगा के नाम से, लिखिन है कि गाना बहुत अच्छा है आपका, नमस्ते, वीडियो प्लेयर सेम जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है सुशील कुमार भैया का, लिखिन है रायबरेली में कहाँ से हैं आप? तो रायबरेली में हरचंदपुर से हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है मोती राम का, लिखिन है जी भर के देखो पार्ट 2, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विकास तिवारी भैया का, लिखिन है पूरे यूट्यूब पर मुझे सबसे अच्छा वीडियो आपका ही लगता है। अब तो मैं न्यूज भी नहीं देखता, बस मैं केवल आपकी वीडियो देखता हूँ। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है और इतना प्यार करने के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद कि आपको हमारी ही वीडियो पसंद आती है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है पूछो ना, सीधा हेल्प करा लो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है योनस अंसारी का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शोभा देवी बहिनी का, लिखिन है जीजी यह बात तो सही है, सब लव मैरिज वाली ऐसी नहीं होती हैं, कुछ लोग तो बहुत अच्छे होते हैं। हमारी बहन रीना का भी नाम ले लेना, क्योंकि वह कह रही थी कि हमारा नाम नहीं बताती हो, इसलिए मेरा नाम जीजी नहीं लेती हैं। लिखिन है, हमने बोला था कि इस बार बोलेंगे तो आपका नाम देंगे और यह मोहनपुर से हैं, हमारे बहन का नाम जरूर लेना। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, रीना बहिनी मोहनपुर से हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। हमारा वीडियो देखते रहें ऐसे ही, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है भजन सागर का, लिखिन है राधे राधे, मुझे आपकी वीडियो बहुत ही पसंद आती है, बहुत अच्छी लगती है, मैं आपसे जुड़ गई हूँ, हमें सपोर्ट करना। बहुत बहुत दिल से धन्यवाद भजन सागर, बिल्कुल सपोर्ट करेंगे, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है आदित्य यादव का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है ट्रेंड ब्लास्ट का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। तो यही के साथ जौन भैया बहिनी परसों वाली वीडियो में कमेंट करिन है, उन सभी के नाम ले लियत गए हैं और सभी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत प्यारे प्यारे कमेंट रहे आप सभी के। तो आज की वीडियो कैसी लगी है, आप सभी लोग जरूर कमेंट करके बतावत जाए। धान की लौगही आप सभी के यहाँ होने लगी है कि नहीं होने लगी है, वो भी आप सभी लोग जरूर कमेंट करके बतावत जाए। छोटी मोटी नोकझोंक है वीडियो में, छोटे मोटे गीत हैं, कैसे लगे हैं आप सभी लोग जरूर कमेंट करके बतावत जाए। तो भाई यही के साथ भाई दिया जाए इजाजत आप सभी लोग। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, प्लीज प्लीज चैनल का जरूर सब्सक्राइब कर ले, रिक्वेस्ट है। और भाई वीडियो देखत देखत आप सभी लोग जरूर लाइक कर दिया करो, वैसे हमका बहुत मोटिवेशन मिलत है। और प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में प्यारी प्यारी अपनी राय जरूर दिया करो। तब तक के लिए मिलते भैया बहिनी और नेक्स्ट वीडियो में नेक्स्ट टॉपिक के साथ। तो आज संडे एंजॉय करत जाओ। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।